चिंतित बैठी दुआरी मैया, जोहत होइहैं बाटे ना, हम घरे मारी जाबै ना। झलुआ, झलुआ बंद करा बनवारी, हम घरे मारी जाबै ना। अरे हमार बप्पा रे बप्पा, ई तो उल्टी गवा के दादा। अरे बपई रे, अरे हे भैया, मरी जावा जाई हो। अरे हमार भैया, मरी जाब दादा। अरे जो गिरब ये पहाड़ पर से। अरे मोरी मैया, अरे मोरे कल्लू के बप्पा, हमें बहुत डर लागत है रे दादा। अरे मैया, मंगनू उतार लियो, ए भैया मंगनू, कौनो मेर जिंदगिया मा अब नाही बैठब झलुआ पर दादा, अब ना बैठब। ललका काकी जब बैठी हो तो झूलो। का झूली रे कलुआ, यही झलुआ पर डर के मारे लटकी बाटी, आय? और तू हुआं ऊपर आराम से बैठा बाटे हो झलुआ पर, तो बड़ी हंसी निकरत बा तोहरे कलुटऊ। एक दाई उतरे दियो ना, उठाए उठाए के पटक पटक के तुम्हें गोरहर बनावा जाई। अरे बड़की अम्मा, उहे चाट देखात है, तनी पैसा देतियो 10 रुपया, तो जाए के खाए आइत। देखत हो भैया बहिनी लोग, हियाँ परान चुरकी पर है, कब मर जाई कौनो पता नाही है। अब यन्हा 10 ठो रुपया सूझा है कलुटऊ का। हे बड़की अम्मा, तोहरे चुरकी कहिया से होई गए? उहे जुरवे देखात है हियाँ से। अब्बे कल्लू दहिजरा के पूत, अब्बे आइब और उठाई के पटक दियब तुहे, और जतने तू करिया हो ना, उतने आज गोरहर होई जाबो। अरे बाप रे, कहा थी हमार चुरकी पर पराने अटका है, तब्बो हमें मारे खरती अमलियान ही अमलियान। अरे हे भैया, हे देखो, झलुआ बन गए हुए, तो उतार दियो हमरे लोग का, हे बाबू। अरे तो टिकटवा के पैसवा दियो, तब तो उतार ली। आधा टिकट के पैसा दियत गयू रहा, कहत रहू ऐसे हमार चलत है, मेला में आए के तू लूटत हो। जाओ अब आधा दे दे बैठी रहा, अब पूरा मजा लियो। अरे नाही भैया हे, पूरा ले लियो तू, लेकिन हमरे सबका उतार लियो तू बपई। नाही नाही, तू बड़ी मनबढ़ औरत हू, तू कुछ देर वहीं रहो अबहीं। अरे नाही नाही हमार भैया, हम बिल्कुल गऊ औरत है गऊ, जवन आपसे झगड़ा किहन है ओकरे लिए हम पछताइत है, बहुत बहुत पछताइत है। गलती होई गए, गलती होई गए, हम माफ कर दियो भैया, अब हम ऐसन गलती ना करबे। दादा उतारो, हे हे हे, उतारो दहिजरी के नाती तू, वह हैजा लइके चली जाए, तब वही लागे बताई। अरे हमारे जिज्जी, तीनों जनी तीन लंग होई गवा गए, नाई सथवा रहा जात तो कुछ गावे बजावा जात। हाँ हाँ होतिउ दादा, तो यकवा के दुकवा कुछ तो करबे करतिउ, लगा होतिउ। अरे बड़की अम्मा, बहुत मजा आवत बाटे, बहुत मजा। निचवा तो बैरियो नाई लागत रहा, चाहे जितना चले, और जितने ऊपर जाओ उतने बयार लागत है, हर हर हर। अरे हमारे जिज्जी, देखत हिउ कलुटवा दहिजरा के पूते का, एका कितना मजा आवत है, मजा। अरे हे दहिजरे के पुतऊ, हैजा गड़ऊ, उतार लिहो। अबे सीधे कहित बाटे, नहीं देखो तोहार कवन हाल करब, तोहरे ऊपर कूदब, हाँ, घाप दे, और तू दबाई के सांस फूल के मरी जाबो, मरी। अरे हे बड़की जिज्जी, ई कछु बड़े जने चाल तो नाई चली न है कि तुहे झलुआ पर बझाई के अपना मजा करत हुए कि ताकि तू उन्हें हेरे न पावो। अरे हमार बहिनी ललका, भले कहियो दादा, भले होसुआयु तू। देखो स्टलवा के लगा, जहाँ चटवा चौमिनिया बिकात है, वहीं पुरबहिया का दादा लइके वहीं खड़ा बाटे। हो देख, हो देख, तोरे बड़े जने वहाँ दे है। अरे बड़की जिज्जी, झूला में लटकब तोहरे लिए बड़ा फायदा में होई गए। तनी देखो बड़की जिज्जी तो। अरे मोरी मैया, ई तो हमसे न देख जाई है झलुआ वाले भैया, तनी उतारो तो, उतारो तोहरे ही साथे अपने एक जने का हिसाब किताब कई दिया आज। अच्छा, हिसाब किताब करबो? हम उधार उधार नाही करबै। हम्मे का नाव है, नगदे चाही, जितना हुअत है जोड़ लियो, और ओकरे बाद में तब दियो। अरे हमार भैया, तुहे हम नगदे दियब दादा, दुई चार ठू फदिले दे दियब दादा, चिंता ना करो। दुई चार ठू मतलब? अरे हमार माई रे माई, कौने बुरबक से पाला हमार परि के बाटे दादा, मतलब 200-400 रुपया, और का समझ पावत हो तू? उतार दिहन। अब निकारो पैसा माता जी, लावो, जितना दिहू रहा, उतना और दियो, आधा आधा दे दे चढ़ियो रहा तोहरे सब, और आधा आधा बाकी है दियो का। ठीक है भैया, ठीक है, पिठिया हरिया करो, ले लियो पैसवा, लियो, ले लियो, ले लियो तू अब। अरे हमार बप्पा रे बप्पा, मार डारिस मोटकी दादा। अरे हमार माता जी, छोड़ दियो, छोड़ दियो, हम कसम खाइत है, यह मेला मा काओ, कौनो मेला मा हम झलुआ ई न लई जाब दादा, अब न लई जाब। अरे जिज्जी, हटो, हटो, अगवा से हमरहू सब आपन आपन हिस्सा दे दी पैसवा, नहीं कहिए कि बाकी रह गए। अरे हमार बहिन जी लोग, माफी दे दियो, हम जाने नाई तोहरे सबका कि कितना खतरनाक ही दादा, तोहरे सब कितना बादर आने बातियो दादा, बैठा लिहन अपने झलुआ पर। नाही, लइ लियो, लइ लियो, मांगत रहो। हे, हे, छोड़ो सब जनी, छोड़ो। वका तोहरे सब मेला देखे आयु है कि मार फौजदार करे आयु बाटे? अरे हमार भइया, मर्दवा स्वामी, आज हम्मे बचाई लियो, पूरा दहिया हमार गूल डारी नेहन दादा। अच्छा हे, अच्छा हे, हट जाओ, हट जाओ, नहीं पुलिस उलिस आइ जाई तो होइ जाई लेना का देना, छोड़ो, छोड़ो। नाही, नाही, छोड़ दिया जात है, छोड़ दिया जात है, भले आइ गयो तू, इनके बाद तोहर ही नंबर है। अरे बाप रे बाप, भाग ली भइया, नाई हमरो नंबर लगाए देहैं कुल, गुस्सा उतर जाई तब आइब। वीडियो पसंद आए होई ना मर्दवा स्वामी लोग, तो वीडियो का एक लाइक कइ दिहो, दशहरा के मौका पर ना आज, और चैनल का सब्सक्राइब ना किए हो तो तुरंत चैनल का सब्सक्राइब कइ लिहो। और हमरे आराध्या बहिनी के कार्टून चैनल की तरफ से आप सब देखे वालन के लिए बहुत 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 दशहरा का मुबारकबाद।